बिटिया, बताओ का है? ए मम्मी, भूख लागी, खाना खाबे हम। अच्छा चलो बिटिया, बैठो, अबे हम लइके आए थे निखारी के खाना। ए जेठानी दीदी, खाना खाए का कौनो जरूरत नहीं ना। आओ, हम तुम्हरे लिए, बिटिया के लिए, और अपने लिए चाउमीन बनाएन, खावा जाए। चाउमीन चाची बनाइनी, चाउमीन। ए छोटका, ई चाउमीन कई बीती बनत है? अरे जेठानी दीदी, ऊके कुल छोड़े बात है। चाउमीन वाउमीन चाहे जस बनत हो, ऊका हम बाद में बताई द्या, पहले खाओ। ए नाही छोटका, ई सब बड़े बड़वार घरन के चोचले आही, ई सब हम नहीं खाई था चाउमीन वाउमीन। सासू अम्मा देखिहैं त बहिनी हमका हल्ला करिहैं। साधारण खाना आलू के पूड़ी उड़ी बनाई लेती, निक तेल वेल लगा के, तब तो ई चिल्लाए लगती हैं। और चाउमीन वाउमीन देखिहैं त फिर और हमका कहिहैं बहिनी। अरे जेठानी दीदी, तुम डेरातू काहे के, हो कहिहैं? हमार पैसा रुपया लागत है, तुम काहे के डेरातू है? लियो खा जाओ। कई बीत के लागत, हम त कबो खाबे नहीं भएन। ए चाची, हम खाबे चाउमीन। हाँ, हाँ बिटिया सलोनी, तोहरी खातिन, मम्मी खातिन तो बनाए के लेके आएन, खाओ। ए छोटकी, एका ज्यादा शर्मा चढ़ावे का जरूरत नहीं ना। ए सासू मम्मी, तुमका ज्यादा ई हमरी और हमारी जेठानी के बीच में बोले के जरूरत नहीं है। अब रुपया पैसा हमार लागी रहा, हमरे पापा 50 लाख जमा करिन ही, हाँ, हमार शादी में यहाँ, ठीक है, हम वहीं से निखरवाए निखरवाए अब खाए रहेन, ठीक है। ज्यादा करिहो तो 1 रुपया घर का खर्चा ना मिली, जौन दिन से आएन पूरा घर का खर्चा थाम लीन। औरत का सम्मान दिए तुम लोग का नहीं आवत है, तुम लोग ना बहुत ज्यादा गरीबी अमीरी में फर्क करत हो। अरे पतोहिया, हमार ऊ मतलब नहीं रहा, ऊ मतलब है ना कि जौन है कि अरे कबो चाउमीन वाउमीन खाइस नहीं ना, सिंपल खाना खाए वाली गरीब गुरबा घर की आए, ई सब कहाँ इका पसंद लागी, ई खातिन हम मिनहा करेन है। सासू मम्मी, तुम्हारी बात ना हम बहुत अच्छी तरीके से समझी, ठीक है? अरे दादा, दादा, अब बताओ, ई बड़की जौन है कि कहूँ ऐसा ना हुए हमका सुनावे लागई। अब सोचित रहन कि चलो, एक पर राजी करिन है, दूसर पर अपन जौन है आराम से, दूसर पैसा वाली है, एक पहिया अपन हुकुम चलावा करबे बड़की पहिया, तो ई पर हम हुकुम न चला पउबे। सासू मम्मी, मान सम्मान अपनी जगह पर, काम अपनी जगह पर, काम जौन हुए बताए रहा हमका पंचन कहिया। हाँ, हमहू तुम्हारी बहू आहिन, अकेले उन्हीं का काम ना बताओ, ठीक है? लेकिन जहाँ मान सम्मान वाली बात है, दोनों जन का सतहे मिले के चाहिए। ई नहीं कि हमका मान सम्मान ज्यादा, उनका कम। वे बड़ी बड़कवा आही घर की, उनका ज्यादा मिले के चाहिए सम्मान। हाँ रे पतोहिया, हाँ, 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 हम कुछ नहीं कहित, खवाओ, खवाओ, खवाओ। जौन है कि चाउमीन वाउमीन। ए चाची, दादी कहिया चाची तो भगाए दीहिन। हे जेठानी जी, हम जानित है, हम जानित तुमका ई घर में मान सम्मान नहीं मिला है, और ई घर में तोहार इज्जत कऊ नहीं करा, ई लिए कि जौन है कि तुम एक गरीबे घर की आए हो, लेकिन अब हम आए गए, टेंशन लिए तुमका कौनो जरूरत ही नहीं ना है। आजकल की दुनिया पता नहीं कैसी है जेठानी जी, कि इंसान जौन है कि गरीब अमीर में कतना फर्क करत है। गरीब है तो वो चाहे जितना काम धंधा करे, चाहे जितना जौन है इज्जतदार वाला रहे, लेकिन वही के मान सम्मान नहीं होत है। सही कहे देवरानी जी, ई घर में केहू बोले वाला हमारी तरफ से नहीं ना। तोहरे जेठो जी, तोहरे जेठो जी हमार कौनो कदर नहीं करत ही। एक तोहिन आई हो, जब से तोहिन हमार तरफदारी लेत हो, बड़ा नीक लागे कि चलो कुछ लाग कि आपन जैसे कहू है, जैसे लागत ही हमार साक्षात छोटी बहिनी आई के, छोटी बहिनी। नहीं तो आज तक का ई आउमीन चाउमीन और ई मैगी बिस्कुट बिस्कुट कुछ भी हुए हम खाए नहीं जाना ई घर में। एक तो नैहरे में न ठिकाना रहा, ससुरे में यहाँ कबो कऊ खाए न दीन, न तो कबो कऊ बनावे दिए कुछ। त्योहार में बड़े मुश्किल में बनाए लेत तो बनाए लेत सबके साथे थोड़ा बहुत। कौनो बात नहीं दीदी, अब हम आई गए ना, अब तुमका टेंशन लिए कौनो जरूरत नहीं है। खाई लियो चाउमीन, खा देख हम बनाए। ले खाई ले बिटिया, तो खाई लियो, खाई लियो सलोनी बिटिया, खाई लियो। ए चाची, बहुत अच्छी रही चाउमीन। हाँ छोटका, हम तो जिंदगी में पहली बार खावा, बहुत नीक लागी। टेंशन न लियो, आप लोगन का बहुत अच्छी अच्छी चीजें तरह तरह की खवावा करबै। अच्छा दीदी, कौन काम करे के है? चावल साफ कर रही हूँ, ला हमहू करवाई ले, सिखाई दियो, फिर चला जाए मार्केट, अच्छी अच्छी साड़ी वाड़ी ले आई चले। अरे मार्केट वार्केट कहाँ हम जाइत है? सासू अम्मा चिल्लाबो करिहैं, मार्केट तो आज तक का हम कबो जिंदगी में नहीं गए ना। अब सासू मम्मी के टेंशन ना लियो, जहाँ 50 लाख सुनाई था ना, जहाँ वे डेराई जाती हैं कि कहूँ ऐसा ना हुए 50 लाख में 1 लाख हमका ना मिले। हाँ, वो 50 लाख का धमकी दे के अब घर भर देखे कैसे सुधरी हैं। ए देवरानी, सही में 50 लाख तोहरे लगे हैं? हाँ, हाँ दीदी, सही में। यही तो कही चलो शॉपिंग वॉपिंग कराए ले चले, तुमका सब कुछ कराए ले चले, टेंशन ना लियो। हाँ, पैसन के कमी नहीं ना हमरे लगे। बस सासू अम्मा से परमिशन लिए के परी। उ सब हमरे ऊपर छोड़ो, परमिशन हम ले लेब। ए चाची, हमहू फिराक देवाई दिया, हमहू का अच्छी अच्छी फिराक। हाँ, हाँ बिटिया सलोनी, तोहू का देवाई द्याबै। रह दिया, चावल वावल साफ करे के यहाँ रखिया जाए, फिर चला जाए सब जने, कम से कम पूरा दिन अच्छे से घूमा फिरा जाई। चावल साफ कर लेइत नहीं तो काली का डारे भर का ना रहे। सासू अम्मा कहिन न है काली की चौर ओर जाओ न है कि पछोर के धर दियो। अरे सब पछोरे छोड़ लीन जाई, हम दुइ दुइ जनी हन, कौनो टेंशन थोड़े है, हैं? साफ कर लीहो। चल अच्छा, हम हाली से रख के आई तो आज मार्केट घूमे के मिल जाई। चाची हो। हाँ बिटिया बोलो। चाची तुम बहुत अच्छी, बहुत अच्छी। ई घर में केहू अच्छा नहीं रहा, ना तो पापा अच्छे रहे, ना तो दादी अच्छी रही, चाचा भी ज्यादा अच्छे नहीं रहे, लेकिन चाची तुम बहुत अच्छी हो। बेचारन के कौनो मान सम्मान मिलते नहीं रहे, इतना काम धंधा करे हमें जेठानी, लेकिन उनका जौन है सब जने एकदम बेवकूफ बनाए सीधी साधी का। हे छोटका, हम धरियान सब कुछ। हाँ चलो, चलो बाहर जौन है सबसे अपन बताए दई, हम बैग ले आई जाए, फिर चला जाए। जा दीदी, तोहूँ अपन बैग ले आओ जाए। अरे छोटका, हमरे लगे कहाँ बैग वैग है, हम कबो जिंदगी में यहाँ बैग नहीं टांगेन है, बैग कहाँ घर में टांगे दिया है केहू। अरे भगवान दिए, अरे इतनी बड़ी लड़की होई गई, इतना दिन से बियाह भवा, तुम आखिर मइके जातू तो बैग वैग टांग के नहीं जातू है? अरे छोटका, बैग वैग हमरे नसीब में कहाँ, न पढ़े हन न लिखे हन, बैग टंगवे तो घर में चिल्लाबो करिहैं सब। अरे पढ़े लिखे से का मतलब, जौनी पढ़े लिखे नहीं होती औरतें का बैग नहीं टंगती? अरे बैग पढ़ाई लिखाई खातिर थोड़े टांगी जात है, हैं, सर सामान सट्टा रखे खातिर टांगी जात है। चलो आज हम मार्केट में तुम्हरे लिए बैगो ले आब। सही में छोटका तुम बहुत अच्छी, बहुत सोचे हमारे पंचन के खातिर। आज तक का इतना तक हमरे खुद के मनसवा नहीं सोचिनी। अरे तुम हमारी दीदी यही सोचबे ना, हम आ रहन बैग लेके। मम्मी, आज हम पंचे बजारे जाबे चाची के साथे। हम तो बहुत अच्छे अच्छे फिराक ले आबे। हाँ बिटिया सलोनी, अच्छे अच्छे फिराक लइ लिहो। तोहारी चाची खूब पैसा तोहरे चाची के लगे, अच्छा अच्छा कपड़ा लइ लिहो, जूता लइ लिहो, चूड़िया लइ लिहो। आज वतने दिन बाद बियाहे का होई गई, एक बिटिया होई गई, आज तक हम बजारे हाटे नहीं गए ना। आज पहली बार अच्छा लागी रहा कि ससुरे से कहूँ घूमे जा रहे ना। ए मम्मी, चाची के बैग कत्ता नीक लागत है, बीद के बैग तोहू ले लिहो। हाँ सलोनी बिटिया, हम मम्मी खातिर जरूर बैग ले आबे। लियो, जौन है कि दीदी हमार बैग टांग के चलो तुम। अरे नाही छोटका, ई का कहतू है? उमा पैसा वैसा भरे हैं, ऐसे कैसे हम टांग के बैग वैग चली? हाँ दादा, हम ना ले आबे पैसा वैसन का भरा बैग। अरे तो का भवा दीदी, जैसे तू जैसे हम साथे साथे तो रहबे। अरे पैसा भरे तो का भवा, पैसे तो भरे हैं, हैं? तुम बड़ी बड़कावा आई हो, जिम्मेदारी से अपन संभारिया तो कम से कम बैग। लियो पकड़ो अब। आज जिंदगी में यहाँ पहली बार बैग टांगे, कत्ता नीक लाग। केहू का दुई पल के लिए खुशी दे दिए, कितना अच्छा लागत, हमारी आत्मा के कितनी शांति मिलत है। आज हमें दीदी, हमें जेठानी, हमार बैग टांग के चल रही, कितना अच्छा लागी रहा हमका। मम्मी, कितनी सुंदरी लगत है, लाल लाल बैग टांग के। ए छोटका, कहूँ सासू अम्मा भड़क ही ना जाई बैग वैग देख के। अरे चलो दीदी, भड़क कैसे जइहैं, चलो। मैं चली, मैं चली, मैं तो देखो बजारे चली। मैं चली, मैं चली, मैं तो देखो बजारे चली। हमारी जेठानी के अंदर कॉन्फिडेंस जागे लाग। यही तना एक दिन इनका हम एकदम परफेक्ट बनाए द्या। बहुत दबी दबी सी घर में रहती हैं। अरे बेटवा, हम का कहित रहे ना कि छोटकी पतोहिया से कहि देतू ती, अब 50 लाख रुपया ओका बाप दिहिस है, त घर दुआर तो बनवाई दी, अब कम से कम कच्चे घर में काहे रहवा जाए। हाँ अम्मा, सोची तो हमहू रहे ना कि सलोनी से कहि दई, अपना 10-20 लाख निखरवाई लिए, आ निखरवाए के घर दुआर तो कम से कम पक्का बनवाई लीन जाए, अपन रहा जाए सब जने फिर। अउ का बेटवा, पूरी जिंदगी, पूरी जिंदगी बीत आई है, तोर बापो नहीं बनवा पाइस रहा घर दुआर, कम से कम तोरी वजह से आज इतना जौन है कि दौलत वाली पतवाह हमें ली, साक्षात लक्ष्मी है, कम से कम निखरवाए दई पैसा वैसा तो अपन सब जने पूरे गांव भरे में सबसे अच्छा घर दुआर रही, मनई नाव करी। हम तोहिका अच्छी शिक्षा दीना है, तब बहिने जाई के जौन है कि सालनी का भाई तोहि पा मोहाई गवा है, एकदम मोहित होई गवा है। अब शिक्षा का कौनो बात नहीं ना अम्मा, कंपनी में यहाँ सबसे ज्यादा अच्छा काम हमहिन शुरू से करेन है और ईमानदारी से करेन है। अरे बेटवा, वही तो शिक्षा कहात है, अउ काहे का कहात है? शिक्षा संस्कार अपन जौन है कि महतारिन दियात है। अरे दैया दैया, हमरे तो डेरे लागत है, ई बैग वैग टांग के चल रही, कहूँ सासू अम्मा कुछ कहे ना। एक तो हम ससुरे से कबो आज तक का हाटे बजारे गए नहीं, वह ऊपर से ई बीती बैग वैग टांग के। ए जी सुनील। अरे सालनी, कहाँ जाए रही हो? सासू मम्मी जी, हम जेठानी, सालनी तीनों जनी जाए रहे बाजार, अपन जौन है साड़ी कपड़ा लत्ता खरीदे। आवा जेठानी, आओ ना, आ गए। पूछ लियो जेठानी, कुछ ना कहिहैं सासू अम्मा। सासू अम्मा, देरनिया कहती रही कि चलो साड़ी वाड़ी देवा लाई, तो वही हम सोचा कि चली जाई। तो देवरनिया कहीं तुम चल दियो नानी, आज तक का तुमका पता हाटे बजारे कहूँ भेजन है? हे छोटकी, तोहिका हम मिनहा नहीं करीत, तोहिका साड़ी कपड़ा लत्ता खरीदे के त जा, सुनील के साथे गाड़ी चली जा, अपन जौन साड़ी कपड़ा लत्ता ले आ जाए, ठीक है? इका ससुरी कहिया गंवार कहिया कहाँ लइके जाए रही के साथे आए, तोर बेइज्जती होई। अरे कहाँ तोय, कहाँ वो, जमीन आसमान का अंतर है, ठीक है? इका ना ले जा मोटकी वोटकी कहिया, तोय जा अपन जा, चली जा। अरे तो पढ़े लिखे है, ई गंवार है, ई कहाँ इका लइके जात ही? अब बैग वैग टांगे नानी, सहूर है किंचो। सासू मम्मी, तोहार प्रवचन होई गे, तब हम बोलब शुरू करी। जैका तुम गंवार कही रही हो ना, वो तुमसे लाख गुना सही सोच मई है, ठीक है? भले पढ़े लिखे नहीं, लेकिन मान सम्मान, इज्जत, ई सब कुछ सबका जनती कैसे दिए के चाहिए, उतना तोहरे अंदर गुण नहीं बुढ़ाए गई है। आज तक का इनके शादी ब्याह होई गए, एक लड़की होई गए, तुम लोग उनका बाजारे मार्केट तक का नहीं घुमावे भेजे हैं। शर्म तो ना आवत होई तुम लोग के? आज हम लेके जाए रहे, देखी तो कौन रोके वाला है हमका। हे छोटका, ऐसी सुना एक बात। हाँ जेठी जी, बोलो। तुमका जाए के होए जहाँ जायो, इनका मोटका को तुमका ले जाए कोनो जरूरत नहीं ना। हमार बेइज्जती ना करवा पूरे गांव भर में ले जाए के इनका। ए जेठ जी, लइके हम जाए रहन, बेइज्जती तोहार कैसे होई जाई? हे पापा, हमहू के जाए के बाजारे, हमका फिरा के लिए के चाची के साथे। चुप्पे रहा नहीं बहन, मरबा करब दुई थप्पड़। आ तोय मोटकी, हमसे एको बात पूछे जाचे है, आय? आखिर हम तोहार आदमी आहिन, आय? तुका पूछे जाचे के ना चाहिए, आय? घर में आदमी के होते हुए तुम अपने देवरान के सुने लागियो। का एक आदमी का खाली यह फर्ज है, हैं? कि औरत खाली वैसे हर चीज का परमिशन लिया करे, और आदमी कौनो फर्ज नहीं ना? ए जेठ जी, आज तक का औरा कौनो फर्ज निभायो है, हैं? जब जेठानी जी हमारी मारी पीटी जाती, तब तुम्हारा फर्ज कहाँ चला जात है? ए जी, बाजारे हाटे कबो नहीं गए ना, अब छोटका कही दीन त चल दीन है, इमा कौन गलत? आ छोटका के साथे तो जाए रहन है, कौनो और एक साथे थोड़े कहू जाए रहन। हमसे जबान लड़ावे चली है, उठाइए बहिन मोंगरी। उठाए तो देखो, अबहिन ना हम पुलिस बोलवाए दीन तो। अरे बनवारी बा, रहे दे, रहे दे, जाए दे, कौनो बात नहीं, जाए दे। अरे जाए दे, अरे जाए दे, अबे 50 लाख रुपया अब यही के लगे है, हमें ये पंचन के हाथे में नहीं आवा है, घर दुआर तो कम से कम बनवाए दीन जाए। ए भैया, जाए दियो, जाए दियो, भौजी कहिया जाए दियो। आ तुम सासू मम्मी, कान खोल के सुन लियो, अगर हमारी जेठानी कऊ इगिर तिगिर करा, आ कऊ कौनो चीज में रोक टोक करा, तो 50 लाख रुपया जौन धरे हन ना, 1 रुपया ना मिली तुम सबका। अरे नहीं पतोहिया, कऊ कुछ ना कही जा। ए पतोहिया, का कही तरह ना कि 10-15 लाख निकरवाए लेती, कम से कम घर दुआर तो पक्का बनवाए लीन जाते। नहीं, नहीं, अभी नहीं, अभी नहीं, थोड़े दिन और रुकी जाई, तो हम तुमका बताई घर दुआर बनवावे कि नहीं बनवावे खाई। ठीक है, पैसा हमारा, फैसला हम करब। अगर तुम लोग ना सुधरियो, ना सुधरियो, तो घर दुआर ना बनी, इतना भंगी बने रहो। अरे नहीं यार सालनी, कऊ बिगाड़ा नहीं, कऊ कुछ नहीं, भौजी कऊ कुछ न कही जौन है कि जाओ लइके बजारे उजारे, लेकिन थोड़ा हमारो पंचन का मान सम्मान करो, अपन जौन है घर दुआर बनवाए दियो। अब अत्ते बड़ा बड़ा घर की आही, सबको टोला मोहल्ला गाँव गतरी जानत कि बड़वार घर की आही तुम, तो पैसा कौड़ी है तुम्हारे पास तो बनवाए दियो अपन। इका फैसला बाद में होई। चलो जेठानी जी। हे बड़कौना, हिया, हिया ऐसी जाए दे, जाए दे बड़की का जाए दे। अरे भैया, पहिले जैसे अब लीला नहीं रह गया अपने घर के। ये अम्मा कैसे जाए दिहे तो यहाँ? ई मनबढ़ी होइ जाई। अरे भैया, तो चुपाई मार थोड़ी देर। मनबढ़े होइ जाए चाहे जौन होए, 50 लाख रुपया अबे वही के छोटकिन के हाथ में। अरे कम से कम उका सुनबे तो घर दुआर तो अपन पक्का बन जाई, नहीं जिंदगी भर यही कोठरी में, कच्चे में यहाँ सब जने रहवा गवा है। आगे हम तो चलो भगवान का प्यारी होइ जाब, टिया होइ जाब, कम से कम तुम्हारी पंचन खातिर घर दुआर तो पक्का बन जाए। 10-15 लाख रुपया दे दिए तो आए आराम से कम से कम रहो, अपन जिंदगी पार होइ जाई। का कहे अम्मा, पक्का घर बन जाई आपन? अउ का भैया, पक्का घर बन जाई, आई सालनी पैसा वैसा दे दिए हैं तो आराम से रहवा जाई, नहीं तो वही कच्चे में जिंदगी पार होई हम आपन जन के कैसे ना कैसे बार बार हर बार कुरिया छप्पर छावे का परत हर बरसाती में। थोड़े दिन अब मुँह चुपाई बंद करके रखब, आ जौन छोटकी पतोहिया कहा तो वैसे करब, ठीक है? बड़की पतोहिया का अब कऊ कुछ ना बोले, वह आई गए नहीं पैसा कौड़ी कुछ ना दई। हाँ भैया, थोड़े दिन अपन जबान कंट्रोल कर लियो, ना कहा करो भौजी का यहाँ, का करे का यहाँ। चलो ठीक है, मजे से कहते हो फिर। ए छोटका, आज खूब साड़ी कपड़ा लत्ता खरीद ली ना, आज बहुत अच्छा लागे। हाँ मम्मी, हमहू तो देखो चश्मा खरीदे ना पनी तई। बिटिया लगावा करी अब। हमहू को दीदी बहुत अच्छा लागे तुमका शॉपिंग करवावे में आज। एक बहिनी की आईडी है सानवी की दुनिया, लिखिन है, मुझे आपकी वीडियो बहुत अच्छी लगती है जीजी, मेरे लिए एक कोई गाना अच्छा सा गाइए प्लीज प्लीज। लिखिन है कि मैं आपकी पुरानी सब्सक्राइबर हूँ, प्लीज, मैं आपके हर वीडियो में कमेंट करती हूँ। हार्ट वाली इमोजी दीन है। तो बहिनी चलो तुमका गाना सुनाई देइत आपके लिए एक। सुना सुना दीदी, हमहू तो सुनी। हो सासु तीनों बेला अपना सिंगार करें, कदर ना हमार करें ना। हो सासु तीनों जून अपना सिंगार करें, कदर ना हमार करें हो। हमसे चौका लगवावै, हमसे बासन मंजवावै, हमसे चौका लगवावै, हमसे बासन मंजवावै। हो बात बोलन पे, बात बोलन पे बेलन से वार करें, कदर ना हमार करें हो। बात बोलन पे बेलन से वार करें, कदर ना हमार करें हो। ओ सासु तीन जून अपना सिंगार करें, कदर ना हमार करें हो। हमसे कपड़ा धोवावै, हमसे झाड़ू लगवावै, हमसे कपड़ा धोवावै, हमसे झाड़ू लगवावै। हो बात बोलन पे बेलन से वार करें, कदर ना हमार करें, कदर ना हमार करें हो। हो बात बोलन पे बेलन से वार करें, कदर ना हमार करें, कदर ना हमार करें, कदर ना हमार करें हो। सासु तीन जून अपना सिंगार करें, कदर ना हमार करें हो। अरे वाह दीदी, बहुत अच्छा गाना गायो तुम तो, तुम्हारी वजह से हमहू गाना सीख लीना है। ये चले रहा जौन है छोटका, नहीं तो जौन है कि सासू अम्मा चिल्लइहैं, एक तो बड़े मुश्किल में यहाँ एक सलोनी का पापा बजारे बजारे का हामी कारी सब जने भारी नहीं। केहू कुछ ना कहिहैं, तुम टेंशन ना लियो। हाँ, उनका सबका अब शुद्ध करे के ट्रिक हमका पता चली गए। अच्छा, ई कौन ट्रिक है छोटका, बताओ जरा। अरे जेठानी दीदी, तुम ना जानो, बस इतना बहुत है। चलो तो तुम अब। बतावा भला, ई छोटकी ना जौन करवावई। अरे कम से कम सासती में रहत रही ई जौन है मोटकी, अब ई छोटकी की वजह से मोटकी जौन है बिगड़ी जाए रही। चाह पिए के टेम होई गए, संझा होई गई, आ चाह का कहूँ पता ही नहीं ने, जब हइये नहीं मोटकी त चाह को बनाए के दिए। अरे कम से कम ई हमरे दबाव में डेर में रहत रही त कम से कम दौड़ दौड़ हर काम करत रही, जौन जौन कही तरन बनाए चुनाए के द्यात रही। आ गई नानी, हैं? तुमका नहीं जान पाए, तोहार सास अतनी बियार जौन है कि चाह पियत है, सब भुलाई गई वो दबलिहाजी। अरे कम से कम छोटकी बड़े बड़कवा घर के आए, ओका नहीं मालूम है, तुमका तो मालूम है नानी। अरे सासू अम्मा, बस अउतई तो रहन, थोड़ा बियार होई गई है, बस अबहिने ही लग्गा बनावे जाई था चाह। जा जल्दी बना के ला जा चाह, समझ गए? यहाँ पियासन मार रहन चाह, तलब लाग अतनी बियार से। ए दादी, हमारी मम्मी के डांटत तो काहे? देख लिया, हम चश्मा खरीद के लाए हैं। सासू मम्मी। हाँ, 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 पतोहिया, बोलो। आजा छोटकी, थकी गए होइहै, बजारे उजारे जाए के हाथ गोड़ दर्द होई गए होइहै। बैठी जा हमारे खटिया में, आराम कर। अब जाए रही बड़की चाह बनाए के लावत, हमहूँ खातिन तोहूँ खातिन। भुलाए गई सासू मम्मी, हम का कहा रही कि हमका जतना हमारी इज्जत ई घर मा चाही, वतने हमारी जेठानी की इज्जत ई घर मा चाही। जब हम थकी गए ना, सोचो, तो का हमारी जेठानी ना थकी होइहै मार्केट जाए के? हैं? तो वी कैसे चाय बनाए के लावे? वहू तो आखिर थकी गई, उनहुन के तो पाँव पिराए लागी हैं, पैदा ना आई हैं। अरे पतोहिया, उ के आदत परी, गरीब गुरबा मनइन के कौन हुआ गाड़ी घोड़ा में यहाँ चले के आदत थोड़े रहा तोरी तरह, हैं? उ बनाए ले, उका टेंशन ना ले, उका चाहे जितना हाथ गोड़ पिरात होइए, वो कहबो ना करी, वो बनाए के दे आई तुरंत। हाँ, तो आ बैठो है, तोरी सेवा बराबर ही होई। अरे दादा, ई तो गुस्सा के जाना, फिर कुछ गलत कह दी ना का? हम तो एके भलाई के लिए बात करें ना। सासू मम्मी, अगर हमरे लिए तुमका वतने दर्द माया पीरा है ना, तो वतने जेठानी के लिए हो चाहिए, समझ लियो। और चाय जेठानी ना बनइहै, चाय तुम बनाए के ला हमका पंचन का। हमहू थकी हैं तो हमारी जेठानी थकी। आप जेठानी दीदी बैठा हुआ है, चाय आज सासू मम्मी बनाए के पिलइहैं। हाँ? अरे, ई का आया कहत हुआ छोटका? ई सासू अम्मा कैसे बनाए के पियइहैं? जैसे बनाए के पियौती हैं। का इनका चाय तक का बनावे नहीं आवत है? इतना बूढ़ी नहीं होई गई। अगर ई बरबराए खातिर ई जवानी बनी है, आ जौन है तुम्हारे ऊपर हाथ उठावे खातिर जवानी बनी है, तो काम करे खातिर जवानी बने रहे के चाहिए इनका, बूढ़ी ना बनी रहे के चाहिए। जा सासू मम्मी, चाय बनाए के लाओ, वरना 50 लाख रुपया अबे हमरे पास है। अरे पतोहिया, अबहिन इहिन लग गए, इहिन लग गए बनाए के लाई थे। बैठो है बड़की, तोहूँ बैठो है, छोटकी तोहूँ बैठो। अबहिन इहिन लग गए बनाए के लाई थे हम चाह। ये, आज हमार दादी चाह बनाए के पियइहैं हमारी अम्मा का, हमका तो मजा आई रे, ओए होए। हाँ? आओ, आओ, ई ठीक नहीं लागत कुली हमका। हमसे बड़ी बड़कवा ही ई छोटकी, ई हमका नहीं निक लागत है। अरे जेठानी जी, काहे टेंशन लेतू दीदी? अरे उन्हों के हाथ के तो कबो खाई पी के देखा, आखिर भी हमें महतारी समान है, हैं? हम पंचे उनके बच्चे आहिन, खावा तो जाए उनके हाथे के चाय तो पिया जाए। और हमका उनका मान सम्मान बराबर याद है कि हमसे बड़ी आही, लेकिन जब हाथ उठाए सकती तोहरे ऊपर, हैं? उके खातिन तो वे जवान बन जाती हैं, काम करे खातिन बुढ़ाई गई हैं, करके तो दिखावें, तबहिन तो उन्हों के समझ में आवे, वैल्यू पता चले काम के। सही में छोटका, आज तुम हमका लागत पूरे घर वालन का सुधारे लागी, अब धीरे धीरे सुधर जइहें। सुधरिहें काहे ना भाई, सुधरिहें। हाँ, सालनी, तुम आइ गई मार्केट से? हाँ सुनील, हम आइ गए ना। भौजी, चाह बनाई देतू, चाह का टाइम होइगा है। ए मोटकी, तोही का नहीं जानी परत, ते टाइम होइगा, चाह वाह बनाई दे, घर भर इंतजार करत ही। हाँ, हाँ, बस जाते रहन चाह बनावे। ए दीदी, तुम हियाँ बैठो, तुमका जाए कौनो जरूरत नहीं ना। ए छोटका, अब यह ना भूलो कि घर का काम धंधा को करी है, को करी अखैरी घर का काम धंधा, काम ना करी है। अरे मानी तो बाजारे हाटे लइके चली गई, काम तो करइन का परी। जा चाह बनाए के लइके आ। अरे जेठ जी, थोड़ा सबर रखो, चाय तुम्हारी खातिर आए रही। चाय हमरी खातिर नहीं आए रही, मतलब चाय को बनाए रहा? हाँ सालिनी, चाय को बना रहा? भौजी तो हियाँ बैठी है। चाय तोहरी मम्मी बनाए रही, और को बनाए रहा? अरे सालनी, ई का कहतू है? तो तुम्हरे पंचन के होते हुए भी अब ई उम्र में यहाँ ई बूढ़ पुरानी में हमारी महतारी काम करी? हे मोटका, तुम हमका लागत धीरे धीरे अपन अदब संस्कार लिहाज सब भूल गई हैं। ई बूढ़ पुरानी में हमार महतारी काम करी, अब उसे काम करवावे के हिम्मत कैसे पड़ी तोहारी? अरे जेठ जी, भड़काओ ना, भड़काओ ना, ई हम कहे ना, हमारी जेठानी नहीं कहिनी। देखो छोटका, तुमका अबे तक हम कुछ नहीं बोलेन, लेकिन आज तुम हद पार कइ रहे हो। हमरी अम्मा से काम करवावे तोहारी हिम्मत कैसे परी है? मानित कतने बड़े लंबरदार के घर की बिटिया है, लेकिन हमरे घर में हमार महतारी सबसे पहिले है, समझ गयू? ई बूढ़ पुरनिया में वो काम करी? अच्छा जेठ जी, एक बात बताओ, ई बूढ़ पुरनिया में यहाँ सासू अम्मा काम न करिहैं, तो सासू अम्मा के जब मुंगरी से मारे लगती है जेठानी के, जब हाथ चलत ही, तब ई बूढ़ पुरनिया में यहाँ हाथ कैसे उठ जाती उनके, आए? तब नहीं वो बूढ़ पुरानी रहती है, तब तो वे जवान बन जाती, बड़ी शेर बन जाती हैं। ए सालनी, वे बड़ी बड़कवा ही, घर की पुरखा मालिका ही, वे जौन कहिहैं वो होइ सकत है, लेकिन अब इका मतलब थोड़े तुम पंचे अपन संस्कार भूल जाओ, आए? काम धंधा करवा उनसे। अच्छा, हम पंचे आपन संस्कार न भूली, वे आपन संस्कार भूल जाए, हैं? उनका नहीं जान परत कि हम पंचे पतोहिया आहिन। अब बड़ी जीजी के कौनो दीदी के गलती नहीं रहत, तबहिनो इनका जौन है पिट पिटाई देती हैं, हैं? और उल्टा सीधा ताना मारती हैं, सुनावती हैं, गरीब गुरबा घर की आही, तब वे अपन अदब संस्कार कहाँ लेके चली जाती, तब भूल जाती सब कुछ। अबहिन हम मार्केट से आन तो हमसे कह रहे हैं, "तुम बैठो, ई खटिया बैठ के सौताई लिए, तुम थकी गई हुई हो।" और जेठानी से कह रहे हैं कि तुम जाओ, जौन है कि चाय बनाए के लेके आओ। बताओ, उनके आखिर नहीं पैरन में थका लागी? उनका यहाँ तो समझन गरीब गुरबा घर की आही, हैं? उनका हमेशा मान सम्मान नहीं करे तुम पंचे, लेकिन अब ई घर में ई ना चली सब कुली। कैसे, कैसे मतलब तुम जौन कहियो ई घर में वहै चली, हैं? कैसे वहै चली? सालनी, ई तुम ठीक नहीं करतू है। हमरी अम्मा से आज चाह बनावे कहो, हमका अब गुस्से चढ़ी है, ई ठीक नहीं करे कुली। अरे बेटा, हो रही, कुछ ना बोला, लिया दोनों पतोहिया चाह पिया। धन्यवाद सासू मम्मी जी। अरे अम्मा, ई का करत तो, चाह काहे बनावे गई? आई, मोटकी से नहीं कह सकत रही? हाँ अम्मा, भौजी से कह देतू, सालनी से कह देतू। अरे बेटा, ठीक है, कही तो रही, लेकिन छोटकी कहिस कि जब हमार गोड़ पिरई है तो फिर जेठनियों के पिरई है, ई खातिर तोही चाय बनाई दिया। मार्केट से आई ना, दोनों थकी गई हैं। आ दोनों का मान सम्मान करब हमार पंचन का धर्म कर्तव्य है, बराबर ही है भाई, दोधई ना करे के चाहिए। अब हमरे समझ में आइगा। ए अम्मा, तो काहे परेशान हुआ था? अबहिन का हम बताई था ना, ला मोंगरी ला एक ठई, ई मोटकी कैसे काम ना करी। अरे भैया, पगलाए उगलाए गे का? मोंगरी न उठावे के होता तब तक हम उठाए के अबहिन दे देते वही का प्रसाद, लेकिन अब हमका मोंगरी नहीं उठावे के भैया, थोड़ा सबर से काम ले, दिमाग से काम ले। दिमाग से काम लिया जाओ, नहीं 50 लाख रुपया हमरे पास रखे हैं। अरे दादा, दादा, ई बार बार वह 50 लाख का सुनाई दिया था। हाँ, जाहे खातिर तो हम कहीं चुपाई रहो। अरे, तुम्हारा पंचन का पक्का घर का सपना सपना रह जाई, समझ लियो, अगर सुधरे नहीं तो। ए सालनी, कौ कुछ ना कही भौजी कहिया, आज चाय पी लियो, काल तुम चलो, और जौन है कि पैसा से निखरवाई दियो यार, घर बार बनवा शुरू करा जाए। नहीं, नहीं, अबे ऐसे कैसे घर बनवा शुरू कर दीन जाए? अबे तुम पंचे सुधरे कहाँ है? ए छोटका, ठीक है, जौन है घर दुआर बनवा चाहे ना बनवाओ, लेकिन हमका लागत जौन तो कही रही वह सही है, काहे से कि हमहू गलती का एहसास भवा है। ई मोटकी कहिया मान सम्मान तो हमहू नहीं दीना, कबो इज्जत नहीं करा है, लेकिन जब से तो आई है, हम आज तक का कबो वत्ता मान सम्मान नहीं दे पावा, जत्ता तो ये जौन है कि अपनी जेठानी के कदर कर रही। हाँ रे पतोहिया, भले हम पंचे जौन है कि लालच में यहाँ आए के जौन है बदले के कोशिश करा है, लेकिन बदले ना है। अब हमका समझ में आई गवा है, जब हम चाह बनाइत रहन तब वही यहाँ सोचित रहन कि अगर पहिले नहीं सब कर्म करे होइत तो आज का हमारी छोटकी पतोहिया इतना हमसे पंचे से नाराज ना रहते। अब तक तो घर दुआर बन जाते, रहाई लागित। लेकिन मान सम्मान करब अब हमका पंचन का आई गवा, भले लालचिन में सही, लेकिन सुधरे ना है। थोड़ा हमका पंचन का अपनी अपनी गलतिन का एहसास भवा है। कि जौन तुम कर रही छोटका, ई घर मा बदलाव जरूरी रहा है। जेठ जी, लागत कि अबकी सही बोले हो तुम, तो हमें जेठानी के ही इतना कदर करा करो, तब तो ठीक है, घर दुआर बनवबे, नहीं तो ना बनवबे। बोल दे बेटवा, हाँ। ए मोटकी, चल काल तोरे मायके लई चली तोहिका, वह मोटरसाइकिल मा बैठाए के। ए जी, सलोनी के पापा, सही कहत हो तुम? अरे हाँ रे मोटकी, हम झूठ नहीं कहित है। अब हमका अपने गलती का एहसास होई गवा। भले लालचिन मा सही, डेरवाइन धमकाए सही, लेकिन छोटकी हमार पंचन का जौन नेचर बदल दिहिसी। हाँ भौजी, हम पंचे अबे तक का जौन करिन तोहरे साथे, बहुत गलत करा है। भैया बिल्कुल तुमका ध्यान नहीं दिस, नौकरानी बनाए के सब रखिन ई घर भर तुमका, लेकिन हमारी जौन है सालनी आए के पूरा घर का माहौल ही चेंज कर दिहिन। अब तुम्हार पंचन के एक एक बात हमका अच्छी लागी रही, सच लागी रही। चलो काल्हि ने पैसा निकरवाई बैंक से और ई घर बना शुरू हुए। अब घर के उद्घाटन सबसे पहले बड़की पतोहिया से करावा जाई। जितना अपने पतोहिया का अपमान करा, उतना सम्मान दिया अब हमार पंचन के कर्तव्य आए। चलो, अपन वादा तो हम पूर कर दीना है, अपनी जेठानी का सम्मान दिलाइन दीना है, लेकिन वादा करत जाओ, झूठ न बोले तुम पंचे कबो। अरे नहीं नहीं, कहूँ झूठ नहीं बोल रहा है, एकदम सच बात है। हे पतोहिया, अपने हाथे से चाह बनावा है, अब पी के देख कैसे लागत, दोनों पतोहिया पी के देखो। हे सासू अम्मा, बहुत अच्छी चाय बनी। जौनी तना आज तुम मिठाई गई, वही तना तोहार चाय है मिठानी। हाँ सासू मम्मी, नंबर 1 के चाह बनी है। अब यही तना रोज दोनों पतोहियन का हम चाह बनाए के पियउबे आज से। ये पतोहिया, हमका माफ कर दे, तोरे साथे बहुत गलत करा रे, लेकिन आज छोटकी पतोहिया आए के हमार दिल एकदम चेंज कर दिहिसी। अरे सासू अम्मा, माफी न मांगो, आप बदल गई, इतना मान सम्मान आप लोग आज भरी बात करे हमसे, इतना जौन है बहुत अच्छा लाग है। लेकिन छोटका, धन्यवाद तो तोहू का कहित है, हमका इतना मान सम्मान दिलाए है। हम तो कबो जिंदगी में कीने नहीं करेन है कि ई घर में हमका मान सम्मान मिली दोबारा कबो। चलो दीदी, हम फाइनली अपने वादा जौन है पूरा करेन है। तो मोटका, काल का तैयार हो अपने नैहरे जाए का, अब आओ गाड़ी से। हाँ सलोनी के पापा, बिल्कुल, काहे न चलबे। जा पतोहिया जा, हमारी तरफ से जय दिन मन हुए, जय दिन रहीसु। आज तक का बहिनी होरी कबो हमारी बूढ़ा सुख चैन से नैहरे नहीं भेजिन ही। त्योहारे में न भेजे काम धंधा करे खातिर, लेकिन आज खुशी राजी से भेज रही हैं, तब तो हमका जाए न कहे। हमारी अम्मा पापा देख के एकदम खुशम खुश हो गई हैं गाड़ी से। दूसरी बात यह बहिनी कि घूंघट में घोटाला जौन वीडियो आई रहे पार्ट 1, दोबारा दूसरी पार्ट 2 के लिए आप लोग के कमेंट आ रहे हैं, पार्ट 2 वीडियो नहीं आ पाई है और वही के लिए माफी चाहित है और ना आ पाई। वही के जौन स्क्रिप्ट राइटर रहे उनकी तबीयत खराब है, तो दोबारा वही के जौन है कि स्टोरी नहीं लिख पाई है, तो यही लिए जौन है कि वीडियो नहीं अपलोड हो पाई है घूंघट में घोटाला, वही के लिए हाथ जोड़ के माफी चाहित है। अब बहिनी होरी, यह वाली वीडियो आप लोगन का कैसी लगी? देवरानी देवाई दिहिन जेठानी का सम्मान, और सम्मान मिल गवा है बहिनी होरी हमका आज, तो आज हम बहुत खुश हैं। बाकी आप लोगन का ये वीडियो कैसी लगी है? और हम चाहित बहिनी होरी, हर घर में इतना हुए के चाहिए। गरीब गुरबा जेठानी या देवरानी होती हैं तो वह सासें भेदभाव करती हैं और बहुत दुखधई करती, दुअखियाई करती, ना करे के चाहिए। मान सम्मान दोनों पतोहिया हुए, चाहे तीन हुए, चाहे चार हुए, बराबर मान सम्मान दिए के चाहिए, कौनो भेदभाव ना करे के चाहिए। वीडियो का बनावे का मकसद यही रहा है, गरीब अमीर में भेदभाव ना करे के चाहिए। बाकी आप लोगन का वीडियो कैसी लगी, आप लोग जरूर कमेंट में अपन अपन राय जरूर दियो। अब घूंघट में घोटाला पार्ट 2 ना आ पाई बहिनी होरी, वही के लिए तहे दिल से हम माफी चाहित है, प्लीज माफ करियो आप लोग। और वीडियो देख के एंजॉय करत जाओ आप लोग। तो बहिनी होरी, तब तक के लिए दिए जाओ इजाजत भैया बाबू लोग, राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।